मार, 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 हो जात हो, मार सारे गिर गया। पता न कहाँ मरी गल, अभी भी नहीं आया, उठा के गईली है, अइने ना। अभी काटे खाओ, बाले खाओ, कोयर डाले खाओ, इतना काम अकेले का करी? जाई बाल दी, नहीं तू खा नहीं लई आई हो। मार, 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 हो जात हो, मार सारे गिर गया। आज हम घर आई गए नहीं। ला बुलेटिया। रतिया में सगरवा उठाए गईली भैया से दिना में, अँखिया खोल के देखा कै बजत। जा बाऊ राजू, उठा दहला। इतना बढ़िया सपना देखत हाँ, सपना देखत रहला। पिछवा बुलेटिया बैठल रहला, तुम्हें राजू आजमगढ़ लिया जाता। अच्छा, ककरे आजमगढ़ लिया जाता? सिनेमा हॉल में। सिनेमा हॉल, सिनेमा हॉल का होला? अक्टर रॉकी भाई का आइल पिक्चर। ओ अच्छा, पिक्चर। धनवा सबरवा उठाए गई, अइले का है ना, अकेले काट के बोझ। अब जाती बाला, चला भैंसी के बाला, चला आवा। हम कहले भाई 3 बजे थे। चला उठा, उठ। उठी बाबू। तेरे की 5 मिनट सुत ले जा। अच्छा, का कहती? अच्छा उठत है। बाबू आवत ही 2 मिनट में। ए बाबू, ए बाबू, अंशु कहाँ है? आई ले, काम धान कटवा रहा तो ना आइले है। कहाँ बाटे? का रे, सोई ले, उठ। आई नहीं करे यार, दोस्त। फिर सोई का बताई, नालायक लड़का, उठ। उठ। अरे राजू, 2 मिनट से सुतल रहली। ये में 12 घंटा पूर कर ले, 2 मिनट में सुतल रहला है। तू सुत देखा, मालूम आज पूरा काम करबा, चल, लहसुन बोक, चल, कुदार उठा, चल। चल, और देखा, तार दोस्त आ रहे हैं बराबर। उन्होंने कहता, "चलिए, मूड खराब भेल हो।" तनकी मंजन जन करी। मंजन ना, तुरंत उठाओ, तुरंत, तुरंत कुदार उठा, चल खेते में। और वो तसला ले ले, चल। तसला लेवे का थी कब से? तनकी ना, दोस्त है, नौक लिया ली। तोहर कमवा हाली होई। तसला, तसला, तुरंत तसला उठाओ। अरे, पहले गोल जाई। जानते विपुल? हाँ। अब घरा से हम एकदम जियरा हमार ने उबिया आई है। अच्छा। इम तनकी धनिया लहसुन हबो के मार लेने। एक बात कही, कौनो दोस्त तो सोच धाने शहर वहर में रहला, बदलते अब 2-4 पैसा के दिए तो भाग चलते। बाय। बाय ने फोन के ओके कहा आवे, बाऊ हमार मान नहीं, अगर हम 1 साल और रह जाब घरे तो। ठीक, आज हम भेजा देती भाई। भैया मार ले हाली से, लेकिन नहीं, ओके अब फोन करा। विपुल भाई, अब काम ना करब, जल्दी फोन करा, उनसे पूछा कहाँ हैं, बिहान है, हम जाब अब। ठीक, लगाओ। लगाओ, यही आके बात कराओ। पूछा, जल्दी पूछा। बाबू, हमार अगर 1 साल अगर हम रह ने माने। कहाँ बाट्या? कहिया जाबा परदेस? कहता बिहाने। बिहान? जाते बिहान? हाँ। मजा। ले बतिया ले, जनी जइहैं। जयराम भैया। हाँ, जयराम। अरे राजू कहा थी लिया चला हमें, बल्कि 1000-2000 ले ले हमसे। एक बाऊ हमरे हन का बताई, उन्हें कुछ ना कहे के, बूढ़ होइले, उनके बुद्धि ना हो। 3 बजे कहने चल धान काटे। हाँ, तोहरो घर में है? अरे मारा मर जाए बूढ़े यार एक ओर से। अच्छा, तब ना मारा 1000। अबे लेत है का 2000? तब रहा जा। अच्छा, बिहान चलते हैं? हम तब आई, अब सांझे के हम चुप्पे से आइब, लेकिन कहाँ मिलबे? अच्छा, वहीं स्टेशन पे? नाही, वहाँ ना, वहाँ आदमी है ना यार। ठीक, ठीक, वही मोड़े पे मिलब हम, लेकिन क्यों जाने नहीं। ले रख ले, चला। अब बिहान बैग वैग लेके, बैग रख के रेडी रहा, हम आई भाग जाओ। जाओ, जा रेडी रहा, जा, जा। भैया। होइत गयल। बोइला। गोड़ के आली राजू के, कहाँ बुद्धि तोहार गई बा? कुदरवा रखे, कुदरवा बोआई ने, लहसुनवा कैसे बोआई? चल, चल, जल्दी चल, खेत में चल। अरे, पहले खाए पिए देवे, अभी नहीं लगा। आज पूरा काम होई, 9 बजे सोए के उठबे, खइबे कब? कब बोआई, कब खेती, दोपहर में जाके खेती करबे, चला। हाँ, तो आज दिन तोहरे लिए बाय। चले का, तू मूड ना खराब करा। हाँ, बोला, हमरो खराब हो। हुंचा बा टूट गया बा तुरंत है। बहुत जबर है यार। हाँ, कुदरिया लेबे, अब हुंचा टूट गया बा तुरंत है। लो कुदारी रे। ले, तो बाबा खाली 9 बजे सूर्य डूबी तब तनको जीव ना हो, बोलबे ज्यादा। ये तो फेंकत हा जाबे। हाँ, हाँ, फेंका लग कही दे ली। बाऊ है, इना तो ना बोलत। देगा तू। बाऊ है, इना जा तो ना जल्दी लहसुन बोई का। बाटी घरे बाटी यार, देखी तू आप बहन कुड़िया कटवा। ए, खटिया बेटा खुश होता है। काम धाम तो ना, 9 बजे सुत के उठिए, बिहान उखड़िया कटवाई देखी। सुतते हैं। अरे आराम करिए, हम थक गए। मारे हैं एकदम नरक का आए हैं राजू। देखा? सुधा हैं कैसे? बहुत अत करे है ने, आई समझ में, अब तो जात है, नींद है मारत ने, नींदिए मारत रही अब। चला, फिर देखा। ले बाबू, अब हम तैयार हुई, जात ही जिंदगी में आई ना। और ये देखा, लिख दे ले, अगर तोहरे आई तबो पढ़े, और ना आई केहू और से पढ़वा ले। ये बाय, लावा गोड़वा धेली, सब मारे है, बाय बाय। ई सारन के कनिया 9 बजे कह रही, का करत हन मैं? तो सड़िया आले ना, हमार गड़ियो छूट जाई। हाँ, मैं सरऊ लोगन, चला बीच रस्ते में छोड़ दे। जरम भैया। वहाँ से कब से कह रही है? अरे, एक ठे बूढ़ बाऊ रहना, उनसे कहा तनकी अलविदा कह दी राजू। अब यहीं रही जाते हैं। नहीं। तो चला, हाली ना गाड़ी वाड़ी छूट जाई। 2-4 साल के पहले आवक ना हो। 2-4 साल, 4-5 साल बाद आवा। हाँ। हाँ। चला, ये हमारा दोस्त है, हमें साथ। कब से फोन लगाए राजा? अंसुआ, ए अंसुआ, फिर कहीं घूमने निकल गया का? चाय ला बाबू। ये का रखी है? का लिखी है? अंशु? हाँ, कहीं गेल का? क्या मिलतो ना? हमें चुप कराओ, हमें चुप। कहा था, तारे में लाइन ना है का? लाइन तो ना है बच्चा, का कोनो काम रहेगा? हाँ, मोबाइल चार्ज लगा के रहा। तू तो पढ़े है ना, दिखाई का पढ़ा लिखा नहीं बैठा। पढ़ के बतावा हमें तो। ए दादा, हाँ। तार लड़को घर छोड़ के चलिए। छोड़ के चलिए, सही बतावा यार, हाँ, सही बतावा थी, सही बताई, कमाए गए। कमाए गए, बताई, बहुत ना अकेले को था। अब कैसे हम जिए, बहुत ही कैसे हमार के का करी? रहा तो उ खूब खटवावत रहले। अरे बच्चा, घर खेतिया उतिया कैसे चली? घर गृहस्थिया है, तुम्हार खेती है, गृहस्थी है, कैसे कुछ अब कुल अकेले करा। हम जात ही। जा, कैसो ना कैसो करबे करब। सोचे ना रही इतना नालायक निकल जाई।